राम राम, बहुत जोर ठंडी होत बे। एक्को लकड़ी कंडा नाहीं न हमरे घरे कि तपता बारी ली। जवन मेर बइहा है अबकी कि एकदम मारिस तहस नहस कइ दिहिस। ओखरो पात नाहीं भवा कि काट कूट के धइ ली। अब काव करी, गेदहरे हुरदंगा मचावत है वही बिछौना पे। काव कही, थोर थार लकड़ी वकड़ी होत त तपता अपता बारी दीत, बैठते गेदहरवे। हे देखा, दखिनाही त मारे चैले चैले धरा बाटे। वह देखा, कंडौरो में बहुत लकड़ी भरे बा। यही मा से उठाए ले जाई दुइ चार चैला का? नाही, नाही, रोजे यही मा से लइके जाई थी एक दुइ चैला, और जौने दिन दखिनाही जानी जाए ना, तब मारे हमार भद्दरा उतार ले भद्दरा। बहुत खराब मेहरारू बा, एक्को करम हमार बाकी ना लगाए। अरे अब काव करबे करी, ठंडियो बहुत तेज होत बा। चला थई तीन चार चैला उठाए ले जाब, ले जाब बारब तब त। हाँ। कौनो हियाँ दखिनाहा देखती है? नाश्ता पानी बनावे में भिरान होइहैं, गेदहरन के खवावे पियावे में। पिछुआरवा थोरो अइहैं इतना जल्दी। और जहुला कोई अउबो करिहैं, तहुला हम निकर लियब की? मांगे पे तो दे नाहीं दखिनाही। चला थई उठाए के लेके जाब, जौन होए तौन देखा जाए। देखी तो, केहू देखत तो नाहीं बा। यही रियत केहू ना देखात बाटे, यहू बरिया केहू ना देखात बा। बस ठिकाए गए, केहू देखतो नाहीं बाटे। ले ली तीन चार चैला और निकल लेब हियाँ से। चलत ही लेके जाब, तपता बारब मजे से, और खाना बनाउब यही से। देखत हा भैया, गैस इतनी महंग होई गई बा, वैसे लेके जाब इहे चैला से खाना वाना बनाउब, हमार गैसियो बच जाए। आज तो हमार ठिकाए गे ठिकाए, सेतिन में चैला पाए गए। ले चला थई, मजे से जलाउब। हाँ, नहीं तो जब सेतिन में जुगाड़ लाग जात है, तो के जाए जंगले जंगले लकड़ी फाटा बीने बटोरे। अरे हिये देखा, हम तो बतलाए लागेन, जाई जल्दी निकल ली हिये से लइके चैलवा, नहीं दखिनाही देख ले तो हमका लेने के देने पड़ जाए। बड़ा नीक नीक चैला बाटे, ई तो बहुत गंभीर बाटे जैसे। हाँ, आमेन के, आमेन के। हाँ, आमे खोबे करे। आई होए, आमे खोए, और चाहे जमुनी के, लइके निकर लिया थई। चले जाए, यक्का हुमसता ही नाहीं बाटे। का जानी कौनी मेर दखिनाही गांजी दिहे बा। ई दखिनाही चलाकी के मारा तर ऊपर गांजे बाटे, जौने केहू निकारी ना पावे। ये सना होए निकारी, और कुल खरखरा गिर पड़े। हाँ, नाही तो दखिनाही सुने तो तुरंते दौरी आए। चल थई निकारब धीरे धीरे, देखा जाए। अरे राम हो, ई तो कुल चैलवे गिर गया। दखिनाही सुनी तो ना रही, नाही तो दौड़ के आवे। ई का गिरा दादा? का आया इतना जोर से गिरा? जाई देखी तो बहरवा। का वा गिरा बहरवा? अरे मोरी माई, तैं ई का करथे रे ललकी? अरे राम राम, दखिनाही तो हमका देख लिहिस। अब का होए? ई का करती हा तू? तब्बे तो कही, हमार चैलवा कैसे रोज के रोज कम हुआ चला जात बाटे। अच्छा, अबहीं समझन, इहे ललकी हमार कुल चैला धीरे धीरे ढोए ले जात बा, ढोए। ई ठंडी में हाथ गोड़ हिलावे के ना पड़े कि लकड़ी फाटा काट बीन लावा बगिया में से। दूसरे के घरे से चोराए चोराए मजा मारियो। एक बात जान लिहू ललका, तोहार ई सहूर हमका नीक लागत नाहीं। लागत बा कौनो बहाने करे पर, नाही तो ई दखिनाही चढ़िन जाए अब्बे हमरे ऊपर। चट्टिनियो, तू परक गए है, परक। हे दखिनाहो, ज्यादा गरमायु ना, ये तो हम बताए दिया थे। होत देखा भैया, चोरी और ऊपर से सीना जोरी। हमार चैलो कुल ढोए ले जाती है चोराए चोराए, ऊपर से नर्राती है। का नर्रात है रे दखिनाही, का नर्रात है? झूठे मूठ के हमका लगौबू, त हम तोहार ऐसे सुन लेबे। हमार चैलो कुल ढोए ले जाती है, ऊपर से हमसे बाजती है तू। ललका भतार काटो, हे दखिनाहो, गारी ना दिहु, यका हम बताए दिया थे। नहीं का करबी रे, का करबी ललकी ते, का करबी हमार? चट्टिनियो, भतार काटो, पूत गाड़ो, गरियाओ, एक दाय ना, 50 दाय गरियाओ। ई कौन नौटंकी होती बा दादा? अरे दीदी, ई नौटंकी ना हुए, ललका और दखिनहा कुश्ती चैंपियनशिप होत बा। हे दखिनहा, जो कहा हम तोहार एक्को चैला लइके गए होई? झूठे मूठ का हमका लगायो ना, एका बताए दिया थई हम। करे ललकी, अबहीं सरहने हम देखे जात हई, हमार चैला निकारत रही हूँ। अब कहा दिया कि हम एक्को चैला ना लइके गए। चट्टिनियो, अरे तू का जनी का हजम कर जाबू, ई तो चैला आटे। हे दखिनहा, बस, अपनी औकात में रहियो, ज्यादा बोली ना, निकरतिन तो रहन है, लइके तो नाहीं गएन एक्को चैला। रहि जा ललकौ भतार काटौ, तू हमार औकात देखबू? रुकी रहा, तुहका देखाइन दिया अपन औकात। चट्टिनियो, चोरउबो करबू और तोके कायल ना होबू। ले ललकी, ले, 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 देख हमार औकात, देख। अरे रामू, अरे रामू, अरे माई, तू चैला ना लेके जाए पाएन, तब तो दखिनही हमका मार दिया। ललका, चैला लेबू चैला। हे पद्दनवा, ला उठा तो, पिछवा से चैला। दे एका दुइ चार चैला गम गम। एकर कुल अकिल ठिकाने लाग जाए। ललकी चट्टिनिया बहुत ज्यादा चोरी करे में बढ़ी गई बा। अरे मोरी माई, चैलवो नाय चोरायन तब्बो ई दखिनही हमका मारती बा। अबहीं कहाँ पाए है? रहि जा, आज हम तुहका नीक के दे दी, तौने दोबारा चोरी ना करा। ले चट्टिनिया, ले, ले। चैला चोराओ, चैला। अरे ना मारू रे दखिनही, ना मारू। गंगा कसम, हम तोर एक्कौ चैला जो कहाँ चोराए होई। चट्टिनियो, जब चोर पकड़ा जाथे, तो यैसे कहाथे। हे पद्दनवा, सुनात नाय बा तहिका रे? कहात हई चैलवा दे हमरे हथवा में। ललकी का दी दुइ चार चैला। अरे नाही दखिनही, तोरे गोड़े गिरी, चैलवा से ना मारिस हमका। काहे, ले लिया चैलवा? हाँ, चोराए पाई हो, लावा हमहिन दे दी। अरे नाही दखिनही, नाही दखिनही, हम चैला ना चोराउब। अरे दादा रे दादा, अरे हे दखिनही, अरे मार डरउबी तैं ललका भौजी का। चुप्पे रहा, नाही त अब्बे तोहरो इज्जत पानी उतार लेब, एका जान लिहा। तोहरिन जाति बढ़ी है ये। ललका भतार काटो, बड़ा आए है ललका भौजी वाला बने। अरे दखिनही, गुस्सा छोड़, शांत होइ जा, शांत। चले जाया हमरे आँखी के सामने से, इहे इतनी भलमनसी बा। अरे माई रे माई, मारिस दखिनही, करिहइयाँ वरिहइयाँ टूट गए। अरे, का रे दखिनही, यस मारा जात है भला? मारी मारी के ललका भौजी के सर्विसिंग कइ दिहु, सर्विसिंग। तुहका हैया माई पकड़े, बहुत महात हा ललका भौजी का अपने। ले ना जाता सुई दवाई करावा, चट्टिनियों के। का करे खड़ा होइके लखाता हा? दहिजरू क पुतऊ, दूसरी के मेहरारू के ऊपर बहुत दया देखावत है, और अपने मेहरारू के कौनो कदरे नहीं। का भा रे दखिनही, का भा? का भा रे दखिनही? कैसा? ललकी के मार पीट के गिराई दे है। अब्बे कहबे, त कहबू कहती है जीजी, एक टाली भर चैला रहा हम चोराए रहन। धीरे धीरे कई के ई ललकी भतार काटी कुल ढोए ले गए। आज पकड़ लिहन, त इहे आ, इनका चैला चोरावे के मजा दे दिहन। कहो ललका, ई कौन तरीका हुए तोहार भाई? ई सब कौनो नीक काम ना हुए बहिनी। जहाँ हुआ तहाँ तू आपन हाथ साफ करत रहत हो। अरे नाही हमारी जिज्जी, ठंडिया बहुत जोर होती रही, हमरे घर एको लकड़ी कंडा नाय रहा, हम कहन जाई दुई ठू ले आई दखिनहो के हमा से। अरे ललका बहिनी, दुनिया भर का बगिया बीरो, बगिया मा से लकड़ी फकड़ी तूरी बीनी लावे चाही। भला दूसरे के हमा चोराए केतना दिन गुजारा होए? अरे मोटका जिज्जी, का कही, इहे तो हमसे गलती होई गए। अच्छा छोड़ा, हटावा हो दखिनहा, जौन भवा तौन भवा। फट दे, उठा, उठा ललका का। बतावा भला, तोहरे सब आपसे में कटी मरी जाबू। हे आ कान पकड़त हई मोटका जिज्जी, आज के बाद चोरी ना करब हम। आज का वीडियो बस यहीं तक दोस्तों। वीडियो पूरा पूरा देखने के लिए आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद। दोस्तों, अगर हमारा वीडियो पसंद आया हो आपको तो लाइक और शेयर जरूर करिएगा। और हाँ दोस्तों, अगर हमारे चैनल पर आप नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा। और हाँ दोस्तों, हमारा वीडियो आप लोगों को पसंद आ रहा है कि नहीं, इसको कमेंट में जरूर बताइएगा। तो चलिए दोस्तों, फिर मिलेंगे कल एक नए कॉमेडी वीडियो के साथ। तब तक आप लोग हंसते और मुस्कुराते रहें और कंटिन्यू हमारा वीडियो देखते रहें। हमारी टीम की तरफ से आप सभी लोगों को नमस्कार।